पचन कब से बैठ के बनावत है कुल पकवान, और आराम से सूतल बिया कि नई नवेली है, त का इतना ना कि कुछ हुआ कि कुछ करा धरा ले, कुछ ना है। हाँ ये दीदी, देखा ये पूरा मर मर बनावल जाता, अब खाए दाई अटबे ना करी। बूढ़ा पता नहीं कहाँ घूमत है, उनके बिटिया पता नहीं कहाँ घूमत है, इतना हमने बना डाली। आ एक जनी नई नई आई है, तो वो तो नहीं कुछ कराव धराव दिया थी। अरे तो लाडली पतोहिया है न वो, हमने तो फिकर बहावल बाटी नहीं। लाडली पतोहिया आई लिया, ता जौन बा उनके जैसन हमने बाटी सुन्नर मुन्नर, हैं? ता हमन के कौन बैलू, हमने तो करी धरी, लाडली पतोहिया सूतल रही दोपहर ले। ए दीदी, अरे हम ए पिछवा खड़ा है, सुतल नाई है। आ बोलल जा, का करे धरे बा करा ले। अरे घुघुटवा तर से करा धरा लेबू, हाँ? घुघुटवा तर से आवा बहिन के जब बन गइल तब करैबू धरैबू कुछ। सबेरे उठल जाला करा धरे रहल की इतना हमने बन गइल का बनाई बा करैबू धरैबू। बस खा ले, कुछ करा धरे नाई बा। का त परोस के लाई, खा ले। हाँ ए जीजी, का करी, हम सबेरे में उठे के त रोजे उठ जाला, लेकिन आज हम ना उठ पौली, काहे कि हमार पेटवा पिरात रहल सुबहिया बहुत जोर जोर से। यही माले जीजी हम उठ ना पौली हैं, तो हम दवाइया ये खाली तो आराम मिले तो नहा धो के ये आवत है, और कोनो बात ना ये जीजी। अब जब करे धरे तो हम ही के ना बा जीजी, हम छोट हैं सबसे, आप लोग बड़ी हैं, तो हम तो हम ही न बनावल करब। लेकिन तो कौनो बात नहीं जीजी, जब भीतर छुआ उठी तो हम खुदे कमवा कर डारब सारा, बनाई खियाई देब सब, तब आप लोगन के नाई परेशान होखे के पड़ी। ठीक बा जीजी, गुस्साइल ना जा जीजी। देखते हैं जीजी, बाटन भाली, हमन के गुस्सा आता है, ये इतना बात हमने कह दे, कहते हैं गुस्सा आती है। देखा था जीजी, केहू गुस्सा सुसात नाई बा दुलहिन। अरे पेटवा पिरात बा, तबीयत ना ठीक बा, त कौनो जरूरी नाई बा कि तू ही उठ के करा धरा तबे काम धाम होई। हमन पचन बाटी तू मिला करते धरते हैं। कहूँ बहरे जाए नाई बा हमनो पचन के। ते घर ही बाटी करा धरत हैं। और अब नई नवेली और नाई भीतर उत्तर छुआइल बा त कौनो बात नाई बा। अरे हमेशा खाली सवेरे उठ जाती हूँ, नहीं कुछ करती हूँ, आए के बैठल रहती, बोलतू बतियाती, देखती सुनतू तबो ठीक रहत। और यही मालिक कह देनी, और कौनो बात नाई है। देखे, छोटकुआ से न कह दियो कि जन भाभी लोग ऐसे कहत रहे, नहीं तो ओकरो मन में फर्क पड़ी कि हमरे दुल्हनिया के सब कौनो बात कहा सुनत बा। हमन पचन हंसी मजाक कइल जाता। और खनवा होई गइल बा तो कहा तो ले आई घरवा में दे दे, और नहीं तो लेके जा। का कहत हियो? जौन मना हो तन करा, खनवा खाई जा। नहीं ये जीजी, हम अकेले नहीं खाइबे, आप लोगन के साथे खाइबे। जब आप लोग खाइए तो हमहू खाबे, अकेले का खाई? हाँ तो ठीक बा, तो का पाँच हाथ के घूट कर ले हो? सगरी खाए बा तो खायो, बाकी ऐसे खाबो, चार हाथ के घूट कर ले हो, लजात हो हमन से। का जानी हमने, हो सकल हमने नहीं और ना सुंदर होई। आ का पता से ई सोचत होगा कि कहीं दीदी लोग नजर आए न दे हम में। तो भाई घूट कर ले ना चार हाथ के, नहीं के बा, हमने भी मिलत बाटी। तो कितनो लाज बा, काहे ना लजात हो चार हाथ के घूट काट के हमन से। जा ए जीजी। आप काहे ऐसन कहल जाता कि हम जौन बा आप लोगन से के मारे घूघट कर ले हैं, आप लोगन से न लजा के घूघट कर ले। अब आप लोगन से कै दिन लजाई, जब संगरिया सब दिन रहे के बा। अरे हम ये मालिक घूघट काढ़े रही कि केहू आ न जाए कहूँ कौनो ओर से, यही मालिक काढ़ ले रही, और कौनो बात नहीं। अब आप लोगन से काहे घूघट काढ़ब, अब आप लोगन से हम का सुंदर हैं, आप लोग सुंदर हैं, हम कहाँ सुंदर हैं। अरे बाबू बाप, गटैया खसुआत ये जीजी। का करी, पता नहीं काहे सबेरे सबेरे नहाइले के वजह से जीजी एकदम तबीयत खराब होत चल जात बा। अरे देखो, एक खांसी वासी न दी हो, नहीं खाना में, नहीं तो बता देते कि खाबो नहीं करी। हमने इतनी बता खाऊ लेब, बाकी और के थार जन सास ननद बाटिन हाथे छुइहे नहीं। और दुआरे भर मर्दी मर्दा में हल्ला डंका और पीट दे रही है कि वो तो दुल्हनिया खांस देलक है, खार देलक। जाने हो? यही मालिक कहत है। और कोनो बात नहीं है। त खांसी ओसी आवत है त मुँह तोप के अचरा ढक के तब खांसे जाला, ऐसे नहीं खांसे जाला। अब ये देखा, ये खाना में बे खांसत है, किरिया बा का कोनो, ओमे नहीं चल जाए छीटी छीटा, हैं? ओमे चल जाए तो के खाई खबो अन्ने, पड़ जाए, के खाई? बतावा। बुरा नहीं माने हो कि जीजी ऐसे कहती है, जीजी नीके लगा के सिखवती है, जान लियो, बुरा नहीं माने, दिल पे न लियो। बैठा, खाना निकाल दे, नहीं तो ले जा तू खाई ले तू घरवा में ले जाके, खाना निकाल दे, परोस दे, हैं? आप तो हमरे खाने के पीछे पड़ गए हैं। कह देली एक दाई कि हम अकेले नाई खाब, आप लोगन के साथ में खाब, जौन खाए पिए के रही। अब जब आप लोग खाई ले तो हमहू निकाल दिले, तो हमहू खाई लेबे। एस काहे परेशान है, हम अकेले खा ली, हम छोट है, आप लोग बड़ी है, तो पहले आप लोग खाई लेता, संगरिया हमहू खाई लेबे। एक तो ए जीजी, एक तो जौन बा गैस भराए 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 परेशान हो गइल, गइल कि भरा दे अम्मा, भरा दे। इतनी कंजूसड़क दुम हन कि का मजाल बा भराए के ले दे दे का गैस। आ यही लकड़ी पे बनात बनात हमन के हालत खराब हो गई चूल्ही चौका पे। आ इतना परेशान भइल, इतना बनावल गइल है वे पर पकवान, अपने गली गली घूमत या नंदी बा होली हुड़दंग करतिया अपन ठाड़ से, को काम न करावे, न धरावे, न कुछ आवे, न जाए के, कुछ भीतरो के ना ये जीजी सीखेली कि हाँ लावा चला भाभी लोग बनात त तन भर देखबे करी, ने कुछ कराई धराई देखबे करी कैसी बनत चोरत बा। हैं? आ उ बाटिन एक दाई नाई कहिए कि ये बेटी तू जा सीखा, करा सीखा उखा, कुछ नाई, ले ले घूमिया और नहीं कहिए बहे दे मत कर, भौजाइन के करे दे, बैठौले रहिए। हैं? अब मरी गईली कहत कहत 75 बार कि तनिका भराए दे गैसवा मंगा दे, लेकिन का मजाल बा कि भराए के दे दे गैस। हेलो, गैस नहिए भरैली, इतना दाई कहत कहत मरी गईली। हैं? ये चूल्ही पर चौका पर बनावत बनावत हालत खराब होइ गई जीजी, एकदम पराना सूखी गइल बा, गटई उटई सूखी गइल जीजी। अबहिन तू जौन बा गैसवा के चक्कर में पड़ल है तू। अबहिन ये देखा, ये ना कुले बनल बा पर पकवान, अब देखे वो तेलवा खाती उनका परनवा निकल गया, अब देखे छन छनैया कैसन। इतना तेल तोहने बर्बाद कर दिला, इतना बचल होता है, 4 महीना चलल होता, अब देखो कैसन आई की चिल्लाई है। जानलू, इतना बनल बा, अब देखो कहीं इतना इतना बड़ा डलिया ना, ना बड़ा, लेकिन खाए लगी है। अब खाए लगी है तो इनके बिटिया और नंदी उंदी जितना जुटल यदि, अब देखो अब यही तमाशा। आ ले ले बटबो करिहे, हित पड़ोसी देबो करिहे चला भरी भरी। और का बोला, चोरा चोरा ले जा ले जा धइ लिहे, लुकवा लुकवा अलगे कहीं। जानलू, हमें तो ये खाई नहीं मिली। अब देखे वही तमाशा। तेले फुलेले खातिर चार बात ये दी हैं। कहिए कि है चीजें हमारो रवा देने को। जानलू? तू अब इनके ऐसे चक्कर में पड़ल हो। अब देखो, आवे तो दे, देखो अब। अब कहूँ से यहीं देखो अरे रात। ये जीजी, एक काम करती, आप खा लेती। आप खा लेने तो सुकून से खाए नहीं दी हैं। अब आई हैं तो हल्ला दंगा मचाई हैं दुनिया भर। खा ले जा, हाँ? नहीं तब चिल्लपो करिए अपने, तो हम चल खाए बैठ गेलू, हमने ना दे पाली, हमने ना खैली, हमन के ना, अब करिए आके। आप खा लिया जा, आई छोटकी दुल्हन के ले जा लिया, घर में दे दीजिए, घर में बैठ के अपन खा नहीं हो, लफड़ा नहीं। और ओकरे बाद आई हैं सजनी तब खाइए, हम दो रोटी कुछ खा लेगा तब तक। नहीं जी, का कहल जाता? हमरे चक्कर में नहीं रहा, हमरे चक्कर में तुमसे नहीं रहा। हम बाटी, हम संभाल लेब। एक काम करा, ये दुल्हन के कह दे घर में जाके खाए निकल ले में, और तू जौन में बैठ के पहले खाए ला, समझ गेलू? हम देखत हैं, ठीक बा? यहाँ हम बातचीत कर लेब, ओकरे बाद तुम जन खाई लेबू तो हमहू खाई लेब। पहले तुम जन खा ले, ठीक बा? तुम जन छोटी हो और हम बड़ा हैं, हमार काम बा कि सबके देखब संभालब। अइहे त हम बतिया लेब, अपने खाई ले सब जने, ठीक बा? खा ले चुपाई मार के, पर वजन होई तन देखल जाए। ए जीजी, तब संगरिया ना खाल जाई का हमने? हमने संगरिया कब खाल जाई? आ जाए भला भाई, बार बार कही भइलू, ई नाई देखत हथिन कि जौन बा यहाँ का बोलाला, संगरी गांठ जोड़ के खैले का उठवा नाई बा, उन जन माई दिया पता नाई कहाँ घूमत ही, तीनों मिला बैठ जाइए, बा खाए बे, यहाँ कोनो ओर से त हंगामा ना दे दी है, जियरा काहे डार दी है, नाई जानत हथिन। अब नई नवेली हो, तुम्हें दुनियादारी नाई मालूम बा, जब रहबे यहीं त पता चली कैसन होली सास ननद। ना समझे न बुझे के गांठ जोड़ के खाए भी ना परेशानी है। चला, ए बहनी, मजिल को इनके खाना पहले ले जा दे आवा, और अपना बैठ जा खाए, ठीक बा? हम देखत है, हम ई जना खाना पीना बनल बा, हम रखावत है, कुकुर बिलार ना छुआ, ओकरे बाद तुम जन खा ले, न कैले तो हम रोटी खाई लेबे। आइए जब तक देखल जाए, उनके पता लता नाई बा, उनके गोरबू तहीं दुपहरिया हो जाई, और मुँह तरे दाना नाई जाई। उ लोग के माई दिया के जौन बा, न काम ओराला और न बाती ओराले, घरे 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 बैठे हुए हैं यार बा। हैं? तो का करबी? उ लोग के गोरबी तो गोरते रह जाबी घर में बैठ के, दाना पानी बिना, अन्न नाई मुँह तरे जाई। बताई देत है, तुम जन पहले खा ले, हम बड़ा हैं, देखत है ना, संभाल ले ना सबके, के का बतियाई। जा, तू जा, जन बा घर में जा, तू लेहिन, और मझिल को तू इनके खाना लेके दे के अपना बैठ के खाए, हम बाटे देखत है। ठीक बा जीजी, जैसन कहल जा। चला हो दुल्हन, तू चला घर में चला, हम लेके आत हैं, खाना खाई ली, देखो, हम खाई ले। बाबा जीजी बैठा दे, जीजी खा ली। कहत है कि दुल्हन तोहर खानवा परोस देले बाटी, तो चलल जा घरवा में, हम लेके आवत है, ठीक बा? ठीक बा जीजी, आप लोग चाहत है कि हम खा ले घरवा में, तो हम जाते घरवा में इंतजार करब, खाना लेके आवा, नहीं तो लावा दे ले, ले ही जाई। तो का खाना वाना ले जाबू, घूघट फूघट कर ले और लेके खाना वाना गिर परबू अब यहीं कहूँ। चल जा, हम अब लेके आवत है। जो जल्दी से खाना दे के आओ इनके, और जौन भाई खाए ना, अपना परोस के खाए ले, ठीक बा? ठीक बा जीजी, ठीक बा, जाते बाटी। ये जीजी, खाना बड़ा बढ़िया भइल बा, बड़ा टेस्टी लागत बा, बहुत अच्छा बनल बा खाना जीजी। ए जीजी, एक ठे बात कही जीजी, रिसियाबू ना ने जीजी? काहे रिसियाबा हम? तोरे कोनो बात रिसियाइला का? काहे रिसियाबा, कहा? ए जीजी, आज बरस बरस के दिना बुढ़िया पता नहीं कहाँ कहाँ घूमती है, एको पते नाई बा ओकर कि कहाँ घूमती है, कहाँ नाई घूमती है। न खैले खोस, न पियले खोस, न कत्थो खोस। हैं? इनके भरोसे रही तो खैले बिना झुराई जाई जीजी। सही बात है कि नहीं जीजी? तो खाई ले, खाई ले। अबे आई कहूँ से गरगराते, अबे करेजे चढ़ ले, बताई देते हैं। बुढ़िया इतनी खतरनाक ही बा, तुमके का पता? खा ले चुपचाप। अरे मोरी मैया हो मैया, ई का हो बड़की दुलहिन? अरे छोटकी दुलहिन बैठ गई नी परोस के, तुहू बैठ गई हो, तू केकर इंतजार करत रहलू है? रे दादा हो दादा, आजकल के कलयुग ही पता ओके देहलू छोटकी के कि अपना मन हो रही तू बना बना सब जनी, हैं? ए हमार बपई हो बपई, तमाशा देखा, उ तो नई नवेली आई लिया, उ तो तोहना जन के हाथे न खाई पाई, हैं? तो अब जन दिहलू ओके कि नाही, अपना मन हो रही बैठ के दुनू जनी, देवरान जेठानी। बाहरे, ओ देख ले, ओहो, हद कई देहले हो सब जनी, सही बात है। कलयुग ही पतोह जवन कहले बा, यही तरीके खोली। देख ले, न सास मुँहे तरे खैले कुछ, न त हमार का बोलला बिटिया खैले, न हमरे बिटियन के लइके खैले, न हमार मर्द, न हमार बेटवा केहू हमरे घर के खैलस नाई। आ ई लोग मरलिन हमार सारा नाश कइ देनी, तेल फुलेल आ कुल चीज। आ हो देखा, दू दू थुआ बना बना लड्डू धइले हन भारी भारी। बनौलहु संतोष नाई बा, न खैले संतोष बा, न बनौले संतोष बा। पता नहीं तेल वेल एको दाना बचल कि कुल डढ़िया किनारे कइनी लोग। ओहो, कहाँ से हम बोला बोला अपने जी के जहमत बैठा लेहले बाटी। अरे राम हो राम, होलियो के दिने नाई कुल चैन से रहे दिहे, न खाए दिहे, जिए दिहे हमें। बतावा ले, का करी हम? आ तू का हो? सास ननंदा भीतरे नंदा, तनवर भीतर बैठ के लगलू खाए। भीतरे बैठ के लगलू खाए, भीतरे माने खाना वाना कुल जुठियाए देबू तब सब खाई। खाना वाना कुल जुठिया देबू तब खाई सब। का चाहत का हो? नहीं घर में ना ले जा खा पावत रहली। आ हाई स्टार लगल बा का यहाँ सुहाले? पहले ई बतावा। अरे हमार राम हो राम, ई देखा तमाशा, दू दू परात लड्डू बनाए डले हैं, गोझिया भर के एक एक परात में दू कराही सब्जी पनीर बनैले आटिन, एक ठे जवन बा भगोना भर के जवन बा चिकन बिरयानी बनैले बाटिन, और हो देखा ले का बोलाला गोझिया, गुलगुला, तंदूरी रोटी, पूड़ी, का का बनाए डले हैं नी लोग। बिना पूछे, बिना समझे, बिना करे। तोर पे मलकिनिया हो का हो? हैं? तोर पे मलकिनिया हो? आखिर काहे बिना पूछले बनैलू? आ सारा कारनामा ई बड़की दुलहिन का हो। इहे सह दे दिया टिनू ननू। ओक बिगाड़ दिए, ओके तो मझिलकी बिगाड़ी देहली, ओक बिगाड़ दिए। कि कुछ पूछे जाते हो ना। ना मलकिनिया तोहन पचन है। हैं? हम का करे खत्ती बाटी? हैं? ना हमसे पूछा, ना हमरे बिटिया समझा बूझा। अपने मन के जौना पावत हो तौना धई के घर में जौना पावत हो तौना बना किनारे कर देते हो, बना। अरे ये तवा इतना बनावल जाला। खैले कौनो ओर पेरा होला कि नाई होला? हिसाब किताब से खाए पी जाला, इतना नाई बनाए। अरे त्योहार है तो का करबी, एक दिन कुल जन जौना पाए घर में जितना रही कुल बना किनारे कर दे। घर में जितना आइटम धैले रहबे खरीद खरीद लाई के कुल खत्म कर देबी। बना बना। माने दुई परात लड्डू कौन काम रहल बनौली, एक परात में नाई होई? हमरे बारात आवतिया, हमरे समधी दमाद आके बैठत हो हमरे घर में। कवन जरूरत रहल दुई परात लड्डू बनैले के? कौन जरूरत रहल? दुई कराही सब्जी, एक कराही में नाई होत, दुई कराही सब्जी बना डालू, चिकन बिरयानी है, अरे जब गुलगुला बनौले हो तो गोझिया कौन बनौले का रहल? आ गोझिया बनौले तो गुलगुला कौन बनौले काम रहल? एक चीज बनाए के चाहत रहल ना। लेकिन नहीं, अब आगी जरत या, आ एक जनी अपन धइक मलहोरत या थी। एस एस काम होत बा कि मने कहे में नाई कुछ बा। बतावा ले, हद पार कई देहले हैं नी लोग। हमार बरस बरस के दिन ई सब माथा खराब कई देहले हैं, कुछ नहीं। अब काहे बोला डोलत नहीं हो? सांप सूंघ लेले बा का? हाँ? काहे नाई बोलत है? का हो गइल तुमकन के? दुई के दुइ जनी सन्नाई गइली। हैं? बतइबो करबी कि काहे इतना बनल बा? इतना काहे बनल? बीरे पूछला काहे बनल? हमें का जवाब चाही। जाए मम्मी जी, इतना बोल रही हैं, एक बार समझी बुझी ना, घड़ी तो देखिए, घड़ी देखिए कितने बजे लौट के आ रहे हैं, कितने बजे गई हैं घर से, कितने बजे घर छोड़ी हैं, कितने बजे लौट के आ रही हैं। हैं? सवेरे गई हैं 6 बजे के, अब आ रही हैं 12 बजे, होली खेलने के टाइम आ रही हैं आप। अब 12 बजे से होली खेलना शुरू हो जाता है। अब आप आ रही हैं अभी 12 बजे से, हम लोग बनाएंगे? अभी अब चार ठे जौन बा बिटिनी मेहरारू बा जुटी हैं, जौन बा कुछ बनाए दी हैं, होली खेले लगी हैं सब आए के घरों में। और जौन सवेरे हमन पर जौन उठ के बना दियल गइल, त जब आप घर ही नहीं है तो का पूछिए, का समझी? अब पूछे समझे का गोटी तो खाने में नहीं बनत कुछ, एको तीर मुँहे तरे जात नहीं, जानल जाता ना? अपना गलती नहीं दे रही हैं कि हम कितना बजे घूम घूम टहल के आ रहे हैं, कहाँ पता नहीं कहाँ कहाँ रमती घूम फिरती हैं। घर में एक सेकंड तो टिकती नहीं है, भाग भाग दुआरा पर, भाग भाग एहर ओहर, कहीं पता नहीं रहता है कहाँ घूम रही हैं, कहाँ आ रही हैं, कहाँ जा रही हैं। हम लोग घर में बैठ के अगोरे हैं कि अम्मा जी आई हैं तो बताइए, अम्मा जी आई हैं तो बताइए। ऐसे 12 बज जाए खाए पिए बिना, लइके छनछनाए और घर का पूरा परिवार छनछनाए खाए बिना। अबे जहाँ हम लोग का निकल के दुल्हनिया दुनिया खाना ना बनैली, हैं? आखिर का चाहत है बतावा? बरस बरस के दिन लड़ाई झगड़ा न कर लिया, चुपाई मार के हंसी खुशी से खाई लिया जाए। रोज रोज का ये ड्रामा न होके। आखिर रोज तो बोलला जाला, आज तो कम से कम शांत रही, हैं? रोज तो पूछ पूछ बनावल जाला ना आखिर, रोज पूछ पूछ बनावल जाला। और आज जौन बा देखली लइकन के भेजली, अब बहनों भेजली के जा देखा त कहाँ बाटिन तोहर नानी, त देख के आवा, घूम के बोला के ले आवा। वो कहे कि का जानी कहाँ गइल नानी, पता नहीं बा लइको। तो हम लोग अपन बनाए डली समझ बूझ के, जौन अपन हमन पचन के दिमाग में, जौन हमन पचन के घरे दुआरे बनाला, तौन हम जानत रहली, बना देली, बनवा देली कह के अपनो करवा धरवा के बनौली। आ छोटकी दुल्हन के खाना दिया गइल बा, छोटकी दुल्हन के चिंता मत करा, उनके खाना दिया गइल बा। ई मझिल को अपन बेचारो बनौली, कब से बनावत बनावत थक गइली, तो हम कहली खा ले दी को, तो हम अगोरत रहली, हम कहली अम्मा आई है तो हम संगरिया हम खाई लेबे। अब सब बैठ के अगोरबे करे, क्यों खा पिए ना? का कहल जाता है? बरस बरस के दिने लड़ाई झगड़ा नहीं कल जाला अम्मा अपने घर में। अगल बगल के लोग तमाशा देखे ना के हो भल कुल लड़त भिड़त जाते। ठीक बा? आखिर तू कहल का चाहत हो हमें? का कहल चाहत हती? हैं? कि हम बरस बरस के दिने झगड़ा करीला, होली के दिने, तर त्योहार के दिने हम लड़ाई करीला? नहीं, नहीं, झगड़ा ही है हम। हैं? का कहे चाहत? अब कहीं हम जाई आई, तुसे से का मतलब है? का मतलब है तुमसे? हमार माई हऊ कि हमार सास हऊ? का हऊ? तोहके हम बता के, समझा बुझा के तब जाई, हम कहीं भी जाई। हम नाई केहू लगे बैठब उठब, हम नाई केहू लगे बैठब आए जाब, तो हमार घटल बढ़ल तू लइबू, तू चलइबू, तू मलकिनिया बनबू, का करबू? आखिर काहे तू हमरे पीछे पड़ल हऊ? बताओ, हमरे टाइम नाई देखे आवाला, हम बिना टाइम के आइला, बिना टाइम के जाइला, हैं? हमरे घड़ी ना, अरे तो हम जन घड़ी देख के समय जाने लू, समझे लू, आ हम दिन देख के बता देबे कि कितना बजत बा और कितना बजे वाला है, समझ गई हो? आइली आटिन हम्मे सिखावे, नानी सिखावे नतनी के चल भी नानी गाँव में। अरे तो कैसी बहो भुलाए गईली, नतनी सिखावे नानी के चल भी नानी गाँव में। आई हो हम्मे सिखावे। नहीं, हमसे पूछबी हो कि नहीं पूछबू सब जनी, ई बता दे। नहीं पूछेगो तौनो बता दे। नहीं पूछे पछरे को तौनो बता दे हमसे कि भाई हम ना पूछ पाए, हमने खुदा मालकिन बने चाहत है। हमने नहीं, बड़की दुल्हन तोहरे कारामात होई, जवन तू करत यटू ना, आ जवन इनके सह देत यटू, जवन बिगाड़त यटू, तू अपने बिगड़ गइलू, जब आप सवाल करे लगलू, आइलू हमें आई के लेहलू, त पहले पहले उठी रहलू, जवन बा तुमके, तोहार हर गलती माफ कइले गइलू, ना तो तू हमरे कपार पे चढ़ गइलू, समझ गई तू? आ वही नाते एहू दू जनी की बिगाड़े लगल यटू। तोहरे देन है कि दू जनी बिगड़त है, तोहरे सह से ही दू जनी बिगड़त है, सास के कदर नाई करत है। अगर तू न सह देले होतू, तो ई दू जनी जब हाड़ हिलत हमसे। बाकी नाही, तू ही सह देत या तू इन्हन के सारा कारनामा मेट या घर में तू ही हऊ। तू ही जौन बा इन्हन के बिगाड़त है, इन्हन के उल्टा सीधा सिखावत या तू, हमरे खिलाफ तू ही तैयार करत है इन्हन के। समझ गए नू? आ लिया तू हमें सिखावे। हम बता देत हई, सबसे पहिले लबदा तू ही गिरवाई हम बेटवा से कह के। सबसे पहिले तोहरे हाथ गोड़ टूटी, इहो बता देत हई। उ लोग का तो बाद में टूटी, लेकिन सबसे पहिले तू ही कुटू जाबी, इहो बता देत हई। न हमरे बिटिया के खाना, न हमरे नाती नतकुरी खाना, न हमरे मर्दे के, न हमरे बेटवा के, न हम खइले, तो हम तन मलहोरा बना बना। बुकवा पिसले हो कि ना पिसले हो? ई बता दे पहिले। नहीं पीस लेबा, पहले जा भुकवा पीसा। आई खाना जनिया खुला प्रदर्शनी लगल बा। अरे खाना बनाए के ढक दिया जाला, मच्छर माखी न पड़े। अब के खाई? हैं? शोभा में सब्जी बना के वो खुला धइले हो, कुल चीज खुला खुला धइले हो। अरे तो ढक लेती हूँ, बर्तन कुर्तन नहीं बा ढके के। प्रदर्शनी में लगल बा कि हाँ, ये सासू अम्मा देखिए तो गदगद हो जाए, खाना नहीं देख रही हैं सासू अम्मा। हैं? नैसन बनौले खैले हैं। का सोच के फैलौले बाटी यहाँ सुनाले पूरा? हैं? का सोच के स्टॉल लगल बा, बारात आई खाई ले ले अपन निका निका खाई, बफर सिस्टम चलावत है तू नहीं भीतरा। कुल खुला छोड़ ले हो। मर ले हैं करेजा बरस बरस के दिने खाइन कई देले अटी ना खाली कई देले, दिमाग भेजा हमार। बोलत बोलत हमार करेजा पिराए लगल ई लोग के नाते। अरे नाई अम्मा, गरम रहल है ना, तो ये नत नाई ढकली है, कही कि गरम गरम बा, ढकब त बफिया जाई, अब खाना खराब हो जाई। यही मारे नाई ढकली है अम्मा, नहीं तो ढक देले होती। कौनो बात नहीं अम्मा, अब ढक देत है। अच्छा ते लील ले पहले, पहले लील ले सरका ले अच्छे से, ओकरे बाद बोले। दांत फारत हटिन जैसे माल बता लड्डू मिल गए इनके। करे मेहरारू के खाती हटिन भीतर बैठ के ना, मलहोरती हटिन नंदी नंदा भीतर या नंदा। बाहरे हंसती हटिन दांत फार के, मतलब बेशर्मी के हद पार कर देले हैं ये लोग। जाए है रे कलजुगिया पतोह, आजकल कलजुगिया पतोह है आवत हटिन घरे में। जिए ला दुसवार कइ देले बाटी, मल्ले हैं ने मोरी मैया हो मैया। हमरो एक पतोह रहली है, मजाल नाई बाकी बिना सास के खैले पियले, ननद के खैले पियले, मुँहे तरे अन्न डारी ले। अब बैठी चूल्हिया लगे खाती हटिन, हंसती हटिन। जानत हटिन सास के बड़ा निक लागी। जय भगवान, हमरे करम में तहन पचन बैठावल रहलू का।